आज रोज डे है। अच्छा। आज हम अपने लभर का गुलाब देबै। सुगिया से हम बहुत प्यार करी थी, सुगिया के बोलाए ही, सुगिया गुलाब लेके आई होई, उ हमका गुलाब देई, हम ओका गुलाब देबै। आज हम लोग, का बोलत हिन, रोज डे हैप्पी बोलब और आपन प्यार पक्का कइ लेबै। जल्दी देखी सुगिया आई बा कि नाही। सुगिया! का सुगनू? आई गई यार। तो तोसे पहिले ना आई गई है। देखा हम कब्बे से चला ही तो हम सोचत रहे सुगिया आई है नहीं आई है। देखा हम गुलाब लिया ही, वादा भरा तू गुलाब लिया है नहीं लिया है? हाँ, लिया है। हाँ देखा, आज रोज डे आटई, आज हम तोहका गुलाब देब, तू हमका गुलाब देबू। अच्छा। आज से हमार तोहार प्यार पक्का होइ जाई। हाँ, ठीक। अच्छा, कौनो डेर होई तब बताई दे, बाद में धोखा न प्यार में मिले चाहे सुगिया। डेर के था सुगनू, जब प्यार किया तो डरना क्या? अच्छा। हाँ सुगिया, यही होए चाही। अब आज से हमार तोहार प्यार पक्का होइ जाई, हाँ? हाँ। तू हमका गुलाब दा, हम तोहका गुलाब देई। ला, एक हाथे दा, एक हाथे ला। ला। अरे, एक ठो लड़की, एक ठो लड़की आए हैं, चली देखी का करत हैं इन्हन। सुगिया। हाँ सुगनू। अब आज से देखा हमार तोहार प्यार पक्का होइ गया। अब आज से तू हमार चाँद है, हम तोहार सूरज है। तू हमार लैला है, हम तोहार मजनू है। तू हमार हीर है, हम तोहार रांझा है। अब आज के बाद प्यार में धोखा ना होई चाहे सुगिया। अब काल हम लोग फिर ही मिलबई, ठीक है ना? हाँ। ते सुगिया, अब ढेर देर होइ गया, घरे वाले देखत होई तोहरे। हाँ, अब तू जाबू? हाँ। जा, जा, लेकिन काल आई जरूर। ठीक है। यहीं आई, अच्छा सुगिया। जा, जा सुगिया। आज रोज डे है, अपने लभर के हम गुलाब दे दिए। ए बचवा, ए, सुन हियाँ आओ। का करत रहे थे? तू कहाँ रहा? यही सरसैया से चोराई के सुनत रही। तू सब हियाँ से देखत रहा? और का? आज काका देखा, रोज डे या, प्रेमिका अपने प्रेमी को गुलाब देत है, प्रेमी अपने प्रेमिका को गुलाब देत है। हाँ। अपने लभर को गुलाब देत हिन, अपन प्यार पक्का करत हिन। हम अपन प्यार पक्का करे है आज। का बचवा? हाँ। हम केका गुलाब देई? तू कहाँ गुलाब देबा? तोहार दाढ़ी मोछा पक गए, तोहार बियाह शादी नहीं भई का? नहीं। तो तू केका गुलाब देबा? तोहार उमर नहीं रह गई है, समझा नहीं? तब का? बताए दे, बताए दे, केका देब? तू मार गुलाब दे बरे जिद्दिया ना, तोका दे का गुलाब ना, जा गुलाब ले ले, कोनो बौरान कुकुर टहरत होई के दे दिया।